भंडारा, भंडारा। अच्छा, मतलब पूरी मिले? हाँ, कहते 501 रुपया दे दे। का कहे? 501 रुपया। 500 रुपया भरे तो हम ओनहू नहीं पहिरे बेटा ना। ऐसे तो दे दे पैसा। बता। चढ़इबई मैया नारियल चुनरिया, हे गंगा मैया, तोहके चढ़इबई मैया नारियल चुनरिया हो, ए गंगा मैया, अरे दुखबा हमरे कइ द तू पार हो, ए गंगा मैया, दुखबा हमरे कइ द पार हो, ए गंगा मैया। का बताई, जहाँ देखा तहाँ माई जी बैठी रहत ही। ऐसे सोचा, एक आध गनवा गाइ ले कम से कम। अरे, एक हमरे पतोहुआ, बतावा, उ पतोहिया हमार करे न कौनो काम, खाली बैठी रहे। बतावा, जब से दुर्गा पूजा आइ बा, रोज जाए दुर्गा पूजा देखे, आए 12 बजे, त सोइ जाए टांग फैलाइ के। ओह कहती उठे 10 बजे, मिले खाना 12 बजे। बतावा, दुइ दुइ ठे भैंस रखे, अकेले हूँ मैं खटी। अइसन हमार पतोह है कि खाली लिपस्टिक लगाइ लेही अउर बैठी रही। इन्हें सोची कि कम से कम बाबू के सानी भूसा संगे करवाइ ले, दूध होए तो दोहनी भर खाइ ले, भतार हूरी ले कुल, आ चला जाए मटकाइ की गाड़ी। का कही, काल लेट होइ गया रहा, आज हम ना एकदम समय से चलब। नाचे में मजा आए, अगर मतलब कि जाब आगे ना, तो खूब नाचब, आनंद मिले। कहो भौजी। का ननद? आज न चलबू का दुर्गा माई देखे? अरे अबे करे हम बातें करत रहन ननद। चल भाई। भौजी, एक बात तोहसे। काल जब तू राधा जी बनी रहू ना। हाँ, हाँ। एक लड़का था देख के बहुत मजा पावत है, मार लाइन मारत है भौजी। ए ननद, कौन वाला लड़कवा रहा हो? अरे चला दिखाई देबे, करिया के ठेवा के। हाँ, सही भौजी। काका तो करिया रहा? हाँ, करिया, अब कहाँ ये दतवा के टूटौबा? हाँ, तू नहीं देखे लागता। अरे हम सोचन नगद लड़का देखे, उहे करिया के देखत रहा। जाए दा, आज समय से चला ननद, का मजा नहीं आई रहा। आज समय से चलम ना, खूब मस्त नाचा चली जाने। हाँ भौजी, चल। हाँ। खूब नाचू। आज कहबो तो नगीना लगा दे, मार लो। हाँ ननद, ये वाला हमहू के सोचत है कि नगीना। जानू ननद, आज एक मारा ना 3 बजे गवन है, देखत है घास पियरा काट के सब फुर्सत होइ गई। जाना हमारे बुढ़ऊ बिगाड़ा ही न। जानत हऊ? हाँ। आज सप्तमी है दुर्गा माई के। हाँ, आज तो बात सही है। अरे आज ना सब पंजारा मेर के, केहू कुछ बने के लिए, केहू कुछ, केहू हलुआ अलुआ बने के लिए ननद, चढ़ाई। हाथ ना बड़ा के पन्नी ले जाओ, ले अपने बुढ़ऊ के। बाबा खातिर? हाँ। तो तू लइलू ओलिया में, हमें का कहत हऊ? अच्छा, होइ गया, अच्छा। ए ननद, गनवा उनवा काटे सीखे हो कि नहीं? चलो। हम नहीं भौजी, तू गऊ तोहर संगे गवाइ लेब कहबू त। अच्छा, लइही त गाइ दे। हाँ, सुनाई दे। हाँ, तो गवाऊ देखा। हाँ, होइ गया, चला गवाऊ। हाँ, हे देखा था, गावत है, जानू। सोवता मैया के जगाई कैसे, सोवता मैया के जगाई कैसे, बिना दर्शन करे मैया घर जाई कैसे, बिना दर्शन करे मैया घर जाई कैसे। ये कोई है, तुम्हें मारे पड़ी फटर फटर। ए ननद, गनवा अच्छा रहा कि नहीं? गनवा तो एक नंबर के रहा, मगर तू इहे गलती कर सकते हो, हमार धाय धाय मार, हमार हथवा तोड़ दहू। ए, ई सिखवा बंद, मतलब ऐसे करत है कि इशारा देत है कि तू सीखे जा। चला चली, जानो? चला। हाँ, चला। अब देखो गवाऊ, अच्छा? हाँ, आवा जल्दी। का जाने आज हम पहुँच जाए। तू ये बंदरा ना, भौजी, तू फूल सींचू, हम जाते जाए, फिर समय से आओ जल्दी ना। ये ननद, जानत हो ना, हे फूल में पानी डालत रहा। चला समय से चलब, हाँ, जानो? जल्दी आओ, हम जाते हैं हम। हाँ, तो ठीक बा, चला। आ गई, माई जी आ गई सहेज के। एकर ना रुखुरुआ के। एकर बिटिया इतनी हरामी बा कि नहीं, ये मेरे पतोहू के लिया के जात है। अब बता, 6 बजे सहेज दे हैं, अब हाँ जही सरवा के 12 बजे रात हुई जा नाचत ना। अरे बाबू, जानत हो ना, समय से जाबे तो आरती के समय में पहुँच जाबे का? हाँ हो, तुहिन माई जाऊ, तुहिन हाय से हाय से करबू, बाकी और केहू नहीं है। अरे बाबू, तो ना हम प्रार्थनवा कहित ह। खूब, तो होइन भर के अउबे कर, तुहिन भर जानत हूँ ना, वहाँ कहवैया नहीं है। का बाबू, जाए दे, तीने दिना तो हइये ही बात है, जाए दे बाबू, चलता ना तू। हम जाई? हाँ? बताओ, हम जाबे भात मनई का कही, तहीं बुढ़ऊ बुढ़ी अपने पतोहिया के संगे पछियान गवा। कहो बाबू, ऐसे तो तुही ना हम एकदम पीछे पीछे लगा रहत है। अब का भवा दुर्गा माई देखई में? अरे पतोहिया कहाँ पीछे पीछे लगा रही थे, हाँ? हम बुढ़ऊ नहीं, हमारे एकदम शंका है पदा हा। लगा ली झौका भले लिपस्टिक चढ़ रही, चाटे अंदर मनई रही। का हो, तू झाँकत है? अरे ससुर, हियाँ का झाँकत है? हाँ? एहर नाहीं खड़ा होइ सकता? हाँ? अरे देखत रहे, कहत है, बाबूजी अस्ता बहुत बढ़िया बनाए हैं। अरे ससुर, ई का कहत रे? ई का देखे आई है तई? अरे मतलब कहते सजी बजी है, कतौ जाई का? हाँ, कतौ भी जा, तोसे का मतलब बा? आई गवा हम। अच्छा, तू काहे के आई है? दादा पा लागी कहत है। आ, जियत रहा, जियत रहा। कहत है? हाँ। ओ, चंदा खातिर आई है। का रे सारा, कइ दिया चंदा देबा तो नहीं। हाँ? सारे जहिया से दुर्गा माई धराई, चंदा ले यही। अब वही दिना ना आई रहा तो चंदा ले। अरे तो उ दुर्गा जी खातिर ले रहे ना। पी लेही मुँह ससुर हर, चंदे के बहाने। अब का करवैया है? अरे अब का करवैया है? ललकवा गोलकवा बने। ये का है बाबू? पता नहीं। का रे सारी, का बनवाबे? अरे माई जी के तेरही न करबे। हाँ? कौन तेरही? अरे भंडारा, भंडारा। अच्छा, मतलब पूरी मिले? हाँ, कहते 501 रुपया दे दे। का कहे? 501 रुपया। 500 रुपया भरे त हम ओनवो नहीं पइरे बेटंगना। कैसे तोके दइ दे हम पैसवा? बतावा। अरे दइ दे, माई जी तो बढ़त बनाए रही। अरे ससुर। अरे बढ़त का बनाए रही भैया? का बाबू हमार बुढ़ाई से जवान हो जाई का? होई तो कहते, तोहरे से पतोह रही तो जवान ही हो जाई। ए सारे तोर त बहिनी के देखा दे, त बहिनी के देखा दे। कुछ भी बोलत है, कुछ भी बोलत है। अरे का है, दादा पगला जात है का? कुछ चंदा उंदा ना मिली। चला अच्छा, अब हाँ आवत ही तो मारे काहे खातिर, पहले बताओ। का रे सारे, तो तैया उते मार जा रहा था सीधा। ऐसी ऐसी आँखी फैला के देखे ले। लड़की उड़की नहीं देखे, केहू के धरी का पतोहिया नहीं देखे, हाँ? अरे दादा, देखा तो कितनी बड़ी सजी है ना, और काहे खातिर? अच्छा, तू घर में हम नहीं सज सकते, हाँ? हमार मेहरारू चली गई नहीं है रे। अरे ये तो बुलाई ले अपने घरे ना, काहे नहीं हर खदेड़ दे है? ओके खातिर तो नहीं मारे, बाद मारे है। बाद में मारा। जो ऐसे ससुर है चलो, ठीक है भैया, लाई ले, कितना लिख ले, बाबू, लिख देख ले, का तन लाई ले। 200 लिख, 200, 200। ए बाबू, देखत है? का रे सारे, बार बार तक हमारे पतोहिया के काहे से लखत है? अरे दादा। तेरा काहे की नहीं खड़ा हो सकता? पतोहिया नहीं कथ लाई ले। का रे पतोह, का कहत है, कुछ समझ में नहीं आता। अरे रुका, हम कहत है कि मतलब कि पैसा लाई ले। अरे तो हम और दूसरा कुछ कहत है, पगला गया तू बच्चन का, सही बात है। हाँ, तो सारे 200 लिख। हाँ, तो देबा तब न। हाँ, हाँ, देब। 200 में से 150। ए, हाँ, दे, यहाँ पर लिखवाई देबा, दूसर हमा भरे पड़े घरे से। अरे, पहले साइन करे पर 200। अरे, पहले देबा। अरे, होई चल बेटा, ना भाई, आवत दुकनिया से तो देबे। चल, आगे लिखा तो हम फिर तो बाबू से देवाऊ। बाबूजी, तू ही दे दे रखे होत है। अरे, तो हमका दे दे, मालिक ते ना। वो कहाँ पाए? वो कहाँ पाए? अरे, बहुत खर्चा कई कई रखे रहती। तू का जनबे, भतार देत चुराए चुराए रखे रहती। का भौजी? देखा, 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 सारे के, कैसा, क्या हो भौजी, इतना मुँह फाड़ के जात है? ए, हम रह गया, दादा बुढ़ा गया, लेकिन सहू नहीं बात है। कहते, 100 रुपया और बढ़ाए, कम से कम 300 दे, 500 नहीं दे। देख, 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 हमारे इलाका में तो नहीं देखा था, बोंगना उठ जाए, 200 दिए थे तो आराम से ले ले। अच्छा, मान जात है। हाँ। जाने? कहत है, चला आया, पूरी खाए भौजी। हाँ, पूरी खाए। तू चली आ, ससुर हर नहीं तो जाने पूरी खाए नहीं आऊ। आज बढ़िया डीजे बजे, चली आओ संझा के। नहीं, क्यों कतौ न जाए, सीधे चला घरे मोला रहे। अरे यार, काहे वहाँ गाना बजाना होता, डीजे बजे, नची होती। चार ठे मनई वो अंदर जइही, आँखी फैला फैला देखी, चार मेर के लिपस्टिक लगा के जइही, चार ठे मनई ऐसे लखी टुकुर टुकुर, अरे फलनवा के पतोह बड़ा मस्त नाचता। अरे तो देखी ना कि वो आंधर हो जाए, देखाइन खातिर सारी दुनिया बनी बा, तू हमा देखत, हम तोह देखत। अरे नहीं तो हमारे पतोह क्यों ना देखे, हमारे पतोह घरे में रहे। अच्छा यार, जुग बस से जाए ना। बाबू, बहुत सारे लोग खा बैठा रहती। कुल लोग खा अरे, दू रोज के और बात भी अद्दा का परेशान। नहीं, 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 कतौ ना जाए। अब का थे? तारे पश्चिम लिखाए गो, अब तार काम हो गयो, अब सीधे सब चला जा। 500 लिख दे है। नहीं ना, हम 200 बताई दे, अरे, दे दे, भौजी, दे दू, भौजी, तू है। 200 ये देथन, 300 तू दे दू। कतौ नहीं, 200 के अलावा भौजी, मजा तू ही लेबू। कहत है, लेकिन एक बात हुआ, सजी बढ़िया नंबर एक का। चला जाया। देखा तो ससुर बोंगा ना, मोरे जब बोंगा बिछाई पड़बा। सारे लुक्खा, जानी कहाँ का कुल देश भर के चला आवत। पता है, जो भैंसी तुरंत कबाड़ डाल। एक बड़ा लगा ली झौआ बल्ली पे से चल दे दुर्गा माई के लगे सेंट उंट मार के।